पता लागत बा, बीमा बहुत दिन से यार होत नहीं बा। हाँ यार, एको जजमान बहुत दिन होइगा, फसल नहीं अबे। पता लागत देउरी में एको बार बीमा भवाई नहीं, भवाई नहीं बा। अब चला देखा जाए देउरिन में फिर आज। हाँ, चला, चला, चला। देखी तो, चला, चला। जजमान फंसावा जाए। हाँ, चल। अरे यार, हौ देखवा, देख, जजमान बैठा बा। एक जजमान बा, बहुत कायदे से हगत बा। चलो, चल, देखा जाए। कौन है बे? अरे, अरे, भैया, भैया, रुका, रुका। के है तू सब? अरे यार, बीमा वाले आटे यार। अच्छा यार। सुना पहले, बीमा करवा, बता दी ना, 1,04,451 रुपया सीधा गंगा में। सही? सही में। अगर हगत में, मूतत में और छेड़त में और हिलावत में अगर तोहार प्राण अटक जाता तो सीधा 4,00,5127 रुपया सीधा तोरे गांड में। अरे यार, हमरे के उन्नम क्यों करेस? अरे, अरे यार, एकदम।